अरे तुम में से चुम्मन लाल कौन है रे? हाँ, कौन है चुम्मन लाल? चुम्मन लाल बल्द घमंडी हमरे नाव है माई बाप, का होइ गए? का होइ गए? साले, तुमको कुछ पता नहीं है? तुम्हारी औरत ने इस बेचारे सीधे साधे शरीफ आदमी को मार मार के इसका खोपड़ी फोड़ दिया इसी ठंडी में। तुम साले, अभी तक तुमको कुछ पता नहीं, अपनी औरत नहीं संभाल पाते हो तुम, हाँ? आज ले चलते हैं अभी थाने पे तुमको, तुमको साले सारी गर्मी तुम्हारी निकाल के बाहर रख देंगे हम। माई बाप, चाहे तू बुरा मानो चाहे भला, लेकिन आज हम कह डारब जौन हमरे मन मा है। तू साहेब सुबह होइ गए इतना बड़ा अधिकारी, लेकिन तोहरे समझ नाहीं होइ पाए आज तक। मने तू आपन मेहरारू संभाल पाए हो जौन हम संभाल लियब, हैं? या दुनिया में केकर मेहरारू केकरे कब्जा में रहत है, केकरे कहे में रहत है? और मेहररुआ माई से तो तू मेहररुआ के लइके जाओ ना, वका फांसी पे लटकाओ, जेल में डारो, वका जौन तुहे मन का तवन करो, हमरे पिछवा काहे तू परा हो? हम तो इनके अंगूरी नाहीं छुआए न, मारे तो दूर बात कही, जितना साल से गाँव महिया बाटे, आज तक न हम एक शब्द नाहीं कहे न उल्टा पलटा। हमरे पीछे न पड़ो, तोरे का हम गोड़े गिर गई, हम नाहीं मारन पीटन है। मेहरारू का मामला है, लइके जाओ तू मेहरारू, हमें नाहीं चाहिए। ना, ना, रुका रहा, रुका रहा, हम आई थे, हम बताई थे काहे के है, हम काहे न है, ठीक है, रुका रहा, ऐसा ना फैसला कर दिया। हाँ मैडम, बताइए, इस शरीफ आदमी को आपने मार मार के उसका सर फोड़ दिया है, क्या मतलब है ये, हैं? कानून को हाथ में लेती हैं, आपको डर नहीं लगता है कानून कायदे से? ये मामला बहुत आगे तक पहुंच गया है और इसमें हमको कार्रवाई करनी पड़ेगी, थाने चलना पड़ेगा सबको। शरीफ बाटे, कौने लंग से देखे कि तुहे शरीफ देखाई पड़े लागे? यानी कि इतना खौरेबी आदमी संसार में तुहे न मिली। ये पिछले 20-25 रोज से हमरे मोहरे पास बैठा था, ठीक है? हमार आदमी इतना बढ़िया काम सब कर लेत रहा, घर का चूल्हा चौका बर्तन भाड़ा कुल एकदम अपने मन से बिना कौनो उखमज के कर डारत रहा। जब से आए हमरे मोहरे बैठे हैं, तब से 72 अवगुण हमरे मनई के सिखाए दीन है, जानो? इनके दहिजरक पुतऊ हरमियऊ के कहे से अब इन्हें बर्तन धोए खातिर गरम पानी चाही, चाउर भिनकै दियो तब ये खाना बनइहैं, झाड़ू लगावे तो कूड़ा भर के बहाओ। काहे हमरे मनई के बिगाड़ी? हमरे मनई का ये बिगाड़ी तब इन्हें मारन। हमारे वहाँ कौनो गलती वलती नहीं, हम कहूँ ना जाब थाने वाने पर यहाँ। जवन तुहे करे को तवन तू कर डारो। साहेब सुबह होई गए, एकर मतलब तू अन्याय करबो, हम नहीं डराई पड़ाई, बिल्कुल नहीं डराई। ए, रुकाओ कबूतरा, थम्हाओ थोड़े कहिया, आय? साहेब सुबह से यही में बताई क्यों करत है? जस है कबूतरा आज तिनक बतवाए बताई देत पाए। साहेब सुबह मनई होय, इनके कलम घूम गए, तब जिंदगी बीत जाए कोर्ट कचहरी का चक्कर काटत काटत। तनिकौ अदब लिहाज हइये नाई है इनके। सही तो होय काका, मैं देखा तो कस पटर पटर जबान लड़ावत बाटी है, आय? घोर कलयुग आइ गए है। अब दुनिया धंसै के ओर जात बा, अब नाई कुछ रह जाई। नहीं, नहीं, बात हम अगर गलत कहत होई तब बोलो तोहरे सब, ठीक है? बीच में बोले का वही कौनो जरूरत नहीं है। ये साहेब सुबह हुए, ये फैसला करे कि इन्हें कमन हक है हमरे मोहरे पाई के, हमरे मनई का बिगाड़े के। हाँ, बताओ हमें। क्यों बे सुखवा, क्या तरीका है ये, हाँ? काहे इनके दरवाजे पर तुम जाके बैठता है, बैठता है, बैठ, लेकिन इनके आदमी को ये सब उल्टा पलटा हरकत काहे सिखाता है रे? हाँ? उल्टवासी बतकही न करो साहेब, जैसे ये हमरे मौसी के लड़का हुए, मौसियाउत भाई हुए हमार, खेते बारी में जहाँ मिलत है तहाँ ये कुकुई कढ़ाए कढ़ाए रोवत है बहुत बुरी तरीके से। इनका दुख हमसे देखा नहीं जात साहेब, का बताई दी तुमसे, जैसा ये भाई तो भये ये हमार, तो वह इनसे कहन ना कि यस है कुछ इल्म यस इख्तियार करो कि ढेर तकलीफिया ना होए। थोड़े बता दें, जैसे ठंडी के मौसम है, गरम पानी मांग लीन करो, बर्तन वर्तन धोवे खातिर, चाउर वाउर बिने खातिर, जे जल्दी अन्हियर हो जात है, खाना वाना बनावे में देर हो जात हुए, तो मलकिन से अपने कह दीन करो, चाउर वाउर बिन के दे दीन करें। यह कुल थोड़ा दो चार बतकही या नहीं बता देने, सही हित मनई कहिया अपने यतनो न बतावे, तब कौने बात का हितैषी, कौने बात का रिश्तेदारी, ई बताओ हमें। हम कुछ गलत किहन नाई है, यका खातिर चाहे हमें जाए पड़े सुप्रीम कोर्ट तक का बताए जाए थे, अगर फैसला न किया, न्याय न मिला तो हम छोड़ब नहीं। नहीं, नहीं, बात तो सही कह रहा है ये आदमी। मैडम, थोड़ा तुम ही कोऑपरेट करो, जैसे घर का मामला है, आपसदारी में सुलह समझौता से रहो दोनों लोग। क्या जरूरत है सब पंगा पालने की? बर्तन धोने के लिए गर्म पानी की व्यवस्था तो कर देना चाहिए। थोड़ा आपको भी, मतलब, इंसानियत दिखानी चाहिए अपने आदमी के ऊपर। हम खुद गर्म पानी का यूज करते हैं बर्तन वर्तन धोने में। आजकल ठंडी बहुत ज्यादा हो गई है ना, कपड़ा वपड़ा धोने में, जैसे सब चीज में गर्म पानी की जरूरत पड़ती है, इतना आपको कर देना चाहिए। आखिर कुछ भी हो जाए, आपका खुद का पति है, अपना निजी, दूसरा कोनो आदमी तो है नहीं, थोड़ा आप ही कोऑपरेट करिए, ठीक है? अब इस तरीके से मारपीट थोड़ा कम शोभा देती है, समझ रही है ना? ना, ना साहब, तू हमार बात सुनो पहले, ठीक है? तुम्हें कुछ पता वता नहीं है। हम इनसे कौनो टहल नाहीं करवावत हन, घर के कुल काम हम अपना कर लेत हन। लेकिन जब ये फ्री रहत रहे खाली सत्यार, तब ये गांव भर में घूम घूम मेहररुअन से गाले गाल धइ के खिसिर खिसिर बतुआत रहे। अब ये हमें बिल्कुल बर्दाश्त नाहीं रहा, तब इन्हें हम घर के टहले में लगाए हैं, जानो। ये दर कमीना और घटिया आदमी है, इन्हें सोझ न जानो, समझो। ऐसे हालत में इन्हें सजा मिले चाही, और माकूल सजा हम देत है, ठीक है? अब ये महन जे आई बीचे महिया, तेका हम छोड़ब न, चाहे जवन हो जाए। मैडम सुनो, ऐसा है, हम आपको बता दें, मारपीट हुई है, मामला थाने तक पहुंचा है, कार्रवाई हमको करनी पड़ेगी। या तो आपसदारी में आप लोग समझौता कर लो यहीं और मामला कर दे शांत हम, और नहीं तो कार्रवाई के बिना कौनो रास्ता बचेगा नहीं। हम साफ सुथरा बात बता दे रहे हैं, आप दोनों का पति पत्नी का मामला है, आप मारो पीटो, काम कराओ, जौन मन कहे तौन करो, वो घर के अंदर करो, ठीक है? थाने तक बात पहुंचेगी तो मामला जाएगा, गंभीर हो जाएगा, इतना बता दे रहे हैं। साहब, हमार तो कहा भी रहा, जैसे सुखे का मार दीन है, जाड़े में उनके खोपड़ाई फोड़ दीन है कबूतरा। तो चुम्मन लाल वकर हर्जा खर्चा दे दिए, दवाई दरमत कराए दिए, माफी वाफी मांग लिए, मामला यहीं शांत कर दिए। नाहीं मुकदमा उकदमा होइगा तब उमिर भर तोहरे दुनो जने मौसियाउत भाई लड़त लड़त मर जाबो, न कौनो एकर हल निकली, समझो नाहीं? शांत कर लियो। और सुखे यस है भैया, जवन तुहैं कहे सुने खुए, तोहार रिश्तेदारी है, तवन घरे आए के ना कहा यार, खेते बारी मिलत है, यह वहीं बात बत कही कैलीन करो। हाँ, सही बात है, यस है सुखे कि इनकै मेहररुआ तुहैं तबै मारी जब तू ओकरे पकड़ में अइबो, ओकरे पहुँच से दूर रहो यार। जैसे मरकहा पशु होत है तो सब उनसे दूर रहत है, उनके किनारे केउ नाई लागत। अब तू गयो बैठ रहो तब तो कूटा गयो है, दूर रहो तनका, यह कहब। और भैया एकर कौनो हल नाई है, रिश्तेदारी में कोर्ट कचहरी नाई होत भैया। हाँ, तो इसी बात पे ये मामला डन समझिए। ऐसा है चुम्मनलाल कि सुखे के ले जाओ, दवा ववा करवा दो, उसके बाद में माफी वाफी मांग लो मैडम, क्या फायदा है मामलेदारी करके? मामला थाने पे रहेगा, मुकदमा हो जाएगा, खाली पीली जमानत करानी पड़ेगी। यही कहना है आपसे, रिक्वेस्ट समझ लीजिए इसको। जैसे घर के अंदर आप लोग थोड़ा सहूलियत से रहिए। हम खुद ऐसे करते हैं, गर्म पानी का इस्तेमाल करते हैं, झाड़ू वाड़ू जैसे मारते हैं तो कूड़ा पत्नी से रिक्वेस्ट कर लेते हैं फेंकने के लिए। इसमें कौनो बहुत बड़े कष्ट की बात नहीं है। साहेब, जब तू ही कूटा जात हो तो हमार कौन गलती? हम तो गलती में अवतै नाई बाटन। जवन तू कहो कुल सही है। अब ये जस कहिहैं, जौनी मेर कहिहैं, हम तौनी मेर करब साहेब, कौनो बात ना। 10 रुपया बिदाई दिया, सारन का कर्र से छाती फाट जात है, भिखारी सारे। जय दाई ससुरारी पहुँचब, तय दाई कुंटल भरे कटहल लदा दे खपड़ाई पर यहाँ ससुर लोग। बताओ यार, ऐसा गाय गाय कह के बाघिन बांध दीन हमरे पल्ले, वका हम झेलित है आज 4 साल से, और ऊपर से तय दाई पहुँचो, तय दाई कटहर। ई न जानी कौन ससुरारी वालन के आदत है रे ससुर लोग, हमार सराप लागी। ऐसी जगह जाए के मरबो ससुर कि तोहे पानी न नसीब होई मरत बेरिया सारे। जब रहिया भर तू मरि गयो, चला आयो का लादि के, तब मोहरवा पहुँच के का ई चालीसा पढ़त बाट्यो, हाँ? हमहीं मंगाए रहन कटहर, तब वो दिहिन है, तोहे मोहाक नाई दिहिन है। जवन उनके रहा खेते बारी महिया, तवन तोहे दिहिन, ठीक है? बिदाई खातिर दुबरान बाटे। इज्जत से चल के कटहर उतार के धरो, जानो? और नौटंकी बहुत ढेर किया ना, पितकोप लग जाई हमरे अब्बे। हे भगवान, हे परमात्मा, तू प्रगट काहे नाहीं होइ जात? जब धरती प्रगट होइ जाओ, हमें सराप दे दो, लागे भस्म होइ जाई, ये सारे खरस्तक से मुक्ति मिल जाए। मने ई थुअर दुख हुए, तैं बताओ हमें, तैं बताओ, बोलतिस काहे नाहीं? ई कुंटल भरे कटहर अब 15 किलोमीटर के भुईं, यही गर्मी मइहाँ कौने रकम हम लइके आए ना, का हमार जियरा जात है, हैं? और कुछ उनके हलुक चीज नाहीं रहा लदावे खरती, हैं? अरे पांड़े, का भैया, काहे कुआ पी गए? गर्मी के दिन है, ढेर रिस्क वह नाहीं करे के चाही। माजरा का है, हमहूँ बताओ तनिका। का बताई दी पेलई काका, जैसे ससुरारी साल 2 साल में कबो जब जाई हम उनके ससुर लोग के मोहरे पर यहाँ, तो 10 रुपया ससुर के उनके चिरई चुने रहत ही, कबो बिदाई न दीन, सुख से पानी सारे नाहीं पूछते। अब चलत में कुंटल भरे कटहर उठाए खपड़ाई पे लदाए देत हैं, बताओ जबरदस्ती। ई कौनो बात होत है, यही गर्मी मइहाँ बताओ, मूड़ भर सुन्न होइ गए हमार, मरे पसीना के दिया भर तर भय है। उन्हें ससुर लोग का सोचे के ना चाहिए, एक बार एक कटहर लदावत का। ना, ना पांड़े, यमहन तोहार गलती नाहीं है भैया। देखो, यस है रीति रिवाज रहा है, दमाद तीन तरीके के होत हैं यह दुनिया में, तीनों कैटेगरी के दमाद पावा जात हैं, दमदमा दमाद, दमदुल्ली। जौन दमदमा होत हैं, वह तो पूरे रसूख के साथ जात हैं, चैन से पानी धानी पियत हैं, सब दूसरे बिदाई पाए घरे चला आवत हैं। ओकरे बाद आवत है दूसरी कैटेगरी, वह हुआ दमाद। जो मने गए, पानी धानी पीन, दुआ बंदगी भय, हाल चाल पूछ के अपने रास्ता चला आए। तीसरे कैटेगरी में होत है दमदोली, जे आगे से हले ससुरारी मा केहू नाई पूछा, और घर के पिछुआरे खिड़की से कटहर लाद के खपड़ाई पर चला आए। तो यमहन तोहार न गलती है, न तोहरे ससुरार वालन के गलती है, तू तीसरे कैटेगरी में आवत हो भैया। बात समझते हइये ना, जब तू आपन कैटेगरी पहचान जाबो, तब ई कुल करन तुहें कष्ट नाई होई। बहुत ढेर लोड नाई लीन जात। अपने बारे में पहिले जान लियो। जैसे दमदमा मतलब भय कि जौन कार्यकुल आदमी, नौकरी पेशा बढ़िया, एकदम रसूखदार। दमाद मतलब खाता पीता इंसान, जे कमात होए कौनो न कौनो तरीका से। तीसरे में आवत हो तू, घर में बैठ के खटिया करतूरो और मेहरारू जौन बना के दे दे तौन खाए लियो। न घर में कौनो गलती, न ससुराल में कौनो गलती। समझो कि नाहीं समझो? हाँ पांड़े, ई बात समझाओ, या बात के तत्व समझाओ। जैसे नौकरी पेशा आदमी, और ओकरे बाद काम धाम करे वाला कामकाजी आदमी, ओकरे बाद नाकारा, नालायक, लाखैरा आदमी, तीनों के अलग अलग ससुराल में इज्जत है, अलग अलग स्थान है। वका समझ जाबो तो तुहें तकलीफ नाई होए भैया, चिंता न करो, ई सब तो राज काज हुआ है। मैरिज एनिवर्सरी मनाई, मने तोहार बुद्धि तो नाई भ्रष्ट होइ गए है, हाँ? पगला उगला तो नाई गए हो? उहा एक घटना रही जिंदगी में, हियाँ की जिंदगी हमार कचरा होइ गए, कचरा। हम आजाद पंछी अस घूमत रहन, उड़त रहन, खात रहन, जहाँ मन कहत रहा। मने पूरे इलाका भर में घूमत रहन, जब मन कहत रहा तब आवत रहन, नाई नाई आवत रहन। लेकिन जर न गए उ घड़ी, जौने घड़ी तू हमरे करम में लिख उठू, एकदम जिंदगिया बदल गए हमार, चट्ठुम न रह गए हम। अब ओकर हम खुशी मनाई, हाँ? तू बौराई गए हो, सोझ सोझ बौराई गए हो, गजोधर पांड़े का तू हल्के में लेहे हो, हल्के में ले लेहे हो तू। अब एकर परिणाम तोहे भोग ले परी का बताए देइत है। कच्छ न मनाई, कच्छ तेरे न खर्च करा एक्को रुपया। हमार तो मन कहत है कि हम यका जाई कहूँ मंदिरी वंदिरी मइहाँ भगवान से प्रार्थना करी कि हे भगवान, कवन पाप हम किहन नहा अपने जिंदगी महिया कि हमार बियाह तो कराए दिहो। चैन से उड़त खात रहन, प्रेम से आपन जिंदगी जियत रहन, चौपट होइ गएन भगवान। अच्छा, तो तू केक नाई लइबो, ना मनइबो, हमहू देखित है, हमहू तो देखी। तू घर मा हलो काल से, तोहर पानी बिना मार डारब, यका बताए देइत है। पानी पिए तरस जाबो तू, जब जवन जवन कहित है, जतना कहित है, वकरे खिलाफ जब यक्का चीज तू किहो, अरे तब का बताई दी, तू पछताबो, पछताबो कि काहे हमार बात तू काट दियो रहा। बस चुप होइ जाओ मनफैला, चुप होइ जाओ, नाहीं तो हम इका जान लियो, पता नाहीं का कर डालब अब्बे। इतना पितकोप हमरे अंदर आइ गए है, इतना ज्यादा पितकोप आइ गए है, उ घड़ी याद कइ कइ कि यह मना कहत है कि हम गँउवे फूँक देई सारे कहिया। अब चुप्पे चली जाओ, निगाह के सामने पड़ू ना पूरा 24 घंटा, नाहीं तब आज उहे होई जौन होए नाहीं चाही। सारे बरगलाए के हमार जिंदगी चौपट कइ दीन, लाए के तका हमरे करम में खोस दीन बिना मतलब के। वका हम झेलित झंखित है आज 8 साल से, अब ओकरे बाद वकर हम खुशी मनाई। हमार बस, बस एक लफ्ज न सुनब अब। तू कौने खेते के मुरई हो? तोहार बाप संकटा प्रसाद जे मई गए, वहू उतरि के अइहैं, वनहु के मनावे के परी। एका तू जान लियो अच्छी तरीके से, लिख लियो कहूँ, ठीक है? जब जिया चाहत हो, सुख से खावा पिया चाहत हो दो चार 10 साल, तब इज्जत से बाजार जाओ, केक ले आओ, गुब्बारा सुब्बारा जतना सामान लिख के देहे हन, यक्कहु अगर कम भय घटा, अरे तब तू नानी के नाव लइके रोइबो, का बताइ देत है। अरे पांड़े, का यार 24 घंटा तितिरवन से बाजा करत, आज का बगद के तोहरे दुनो जने के, हाँ? अरे सबेरे सबेरे पूजा पत्रिका कइके उठो तो तोहरन दुइ जने के झगड़ा सुनो सारे कहिया। का मामला है भाई, हाँ? आज का बाजा बगदा है तोरे सबके? मने देखा था काका, देखा जौने घटना से हम चौपट होइ गएन, केथुम न रह गएन, हमरे इच्छा से मने का बताइ दे, कुछ तिरनिया गरम नाई हुआ। ई कहा थे वह घटना का याद कइ के अब तू एनिवर्सरी मनाओ, केक काटो, गुब्बारा लेके आओ, लगाओ, घर सजाओ, पटीदारी खवाओ। मने यार बौराई का है, सोझे सोझे और कुछ नाई काका। अब कही तो है कि कह दियो शांत होइ जाए, कह दियो यही महिया गनीमत है, शांत होइ जाए, नाई तब बहुत ज्यादा गलत होइ जाए। अब पांड़े तोहार सितारा हमें गर्दिश में लागत है आज। हमें देख नाई परत बा तोहार कुछ, लागत है कि तोहार जोगनी बाएं चली गए है। उ गलतवा जवन तू कहत है तोहरे सथवा हुआ के लिखत है, समझो नाई समझो? देखो जा साहब पांड़े, हमार बुद्ध के कहा मान जाओ तू। नाग देखत हो, नाग केतनौ जहरीला होए, केतनौ खतरनाक होए, लेकिन अपने बिल मा भैया बहुत सोझे घुसे के पड़त है, तबे घुस पाई। अब तोहार आपन घर होए, आपन मेहरारू होए, कहाँ चला जाबो तू, कहाँ बस जाबो? आवे के लौट के यही घरा पड़ी। सकून से जब जिए के होए तो जवन कहत ही मनफैला भौजी, जाओ तवन कह डारो। यही महिया भलमनसाहत है सबका, नाई तब दिक्कत हो जाए भैया। हाँ पांड़े, देखो जैसे हमार तो बियाह गवन भय नाई है, हम तो भाई सन्यासी बाल ब्रह्मचारी आदमी हन, लेकिन अनुभव से कहित है, यस है कि जब तनिको बस सावधानी हटी तोहरे तरफ से, तो जान लो 13 दिन बाद पूरी सब्जी बटी। यही महिया थोरन में ढेर समझ लियो। अब जवन ये कहत ही तवन कह डारो, अगर जिया चाहत हुआ सुख से, नाई तो भैया परलय हो जाए, बहुत गलत हो जाए तोहरे साथे। 200-400, 500, 1000, 2000 के खर्चा के चक्कर में तोहार करोड़ों रुपए की जिंदगी खत्म हो जाए, एका बताए देत बाय। इज्जत से जाओ, सामान ले आओ, पटीदारी अटीदारी जौन कुछ मने समोसा चाय खवाए का अपन फारिग हो, काहे बड़ा मत बच्चे हो हद बने कर। मने काका और चिरौंजी तुहू दुइनो जने यह साला, अरे तो बस कही तो है सब चला जाना से। हम निपट ले, अकेला निपटे में हियाँ सक्षम हन का बताई देत है। पांड़े तू बार ना उखाड़ पैबो, निपटत तो बहुत दूर बात है। निपटत तू 8 साल में जब तू रोवा ना चढ़ के पाओ तो अब का तू कर लेबो। बस भलमनसाहत यही में कि जवन हुआ है तवन कर डारो। इतना कहब हमें लोग तो जाबे करब, मने हियाँ बसे करवाइन है। भैया कुलबुल, एक बात का तू हमार नोट कर लियो, लिख लियो। इतनी मुसीबत में तू मेहरारू पायो है, तो वह मेहरारू का और कुल दे दियो। जवन उ कहाए, जस कहाए, सब कह डारो। बस दुई काम न किहो भैया, एक तो ओका मोबाइल न दिहो, कोट करमे चाहे वो मूड़ पटक डारे, मोबाइल न दिहो। और दूसरा ओकरे पढ़ाई लिखाई बहुत ज्यादा ध्यान देबे न किहो, जानो? ई दुई काम न करबो तो सुखी रहबो तू, समझो कि नाहीं समझो? और चाहे तू कुलीन कर डारो, यह काम न किहो अगर तुम्हें सुख से रहे कोई तो। बाय बप्पा, मोबाइलवा उ घर ही से लइके आया है, बेटा भैया के हरदम वही लाग लपटियान रहत है बप्पा। तब तो भैया गए भैंस पानी में, का जाने रहो तू। मोबाइल पर तो हरदम आँख गड़ायन रहो। आजकल तरह तरह के खेल चला है मोबाइल में, वही में खेल खाल के मामला सब खराब हो जात है भैया। वह पर ध्यान रखो बहुत ज्यादा तू। अब का करी हम बप्पा, जब हमार किस्मतिया मोटकनी कलमिया से लिखी है तो हम कहाँ जाई मूड़ पटकी बप्पा। हमसे कुछ होए न पाई, हमें तो हरदम पोहेटन रहत है उ, तोहरेन सब भले कुछ कह पाओ, हम न कह पाई कुछ बप्पा। अब यतनी जल्दी तू हिम्मत हार जाबो कुलबुल, तो मामला सब हो जाई गड़बड़। जानो, मेहरारू तोहार हुए, राखे तुहें है, तो वका बुद्धि विवेक तुहीं के लगावे के पड़ी, चाहे जौनी में। जानो कि नाहीं, जुग जमाना भैया बहुत ज्यादा खराब है, बहुत ज्यादा, कुछ कही भरक नाहीं है। यही से तुमसे कहित है, तू और बहुत कुछ कह सकत हो, जैसे मोबाइलिया में वका कौनो जतन लगाए के लै लियो, अपने लेहे रहा, वका न दियो, वका छोट भरक मोबाइल लाए दे दियो, जैसे खाली बातें चीत हुए, कुछ न कुछ इलिम तुहें करे पड़ी। हाँ मने, कुछ न कुछ कह डारो, डराओ घबराओ ना, ना कुछ बहुत ढेर कह पाओ, ले जाओ मोबाइलिया पनिये में डार दियो गुजरी। हाँ, सारे कहिया पानी घुसर जाए, खराब हो जाए, ओकरे बाद कहियो दाम कौड़ी हइये ना है, हम ओका न ले पाए, जानो? तू यार समझदार मनई हो कुलबुल, जह मेर के हिम्मत ना हारो, जानो? कुछ न कुछ खेला कह डारो, जतनी जल्दी हुए वतनी जल्दी। काका सब वह बजई वाला मामला बतावत हो तोरे सब। अब मारे लागे जैसे हमसे जंगरई है, थोड़े ज्यादे मोट मनावत है। चढ़ बैठे मार दे, हाथ गोड़ टूट जाई, हमहू कथू करम मन होई, तब तोरे सब बचावे ना अइबो, खाली अकेलिया भर बतावत हो। जानो? हाँ, सारे कहिया हम मैया साहब बाझक मुँह में न डारो, जौन जब होई तौन तब देखा जाई सारे कहिया। भैया, जब तुहें कुल संतोख बा, तब अब का बताई गई हमहीं? जैसे जब तू कुल माने बैठा हो, जवन होई तवन देखा जाए। देखत नाई बाटे, रोज पेपर में आवे, टीवी में आवे, मोबाइल में आवे, तमाम तरीके के खबर आवत बाय। यह कुल मेर के जब घटना घट गए, तब बेइज्जती बहुत ज्यादे हो जाए। अबहीं मारपीट खाए लिए ज्यादा लाभ में रहबो। जाने कुलबुल, जैसे दो चार छह झापड़ जो मार देई, तब वही में जान लियो कुल खतम हो जाई। घर के अंदर में तो मारी, कौनो प्रचार थोड़ो होई, जानो, यह करो तू। नाही काका, यह मेर कुछ न बताओ, यक्कै ठू लड़िका हमरे है, कहूँ ठाँव कुठाँव मार दिया, अब्बै बेकाम होइ जाए तो वह एक ठू बात खराब होइ जाए। हमरे सबका के करी देखी बुढ़ापा महिया। कुछ यस राह निकारो कि सपो मर जाए, लठियो न टूटे काका। अब रस्तवा जवन रहा तवन बताए दिहन हमरे लोग, बाकी तोहरे सबके भाई जस बूझ विचार कहे तस करो। अब ई ना होइ पाई मरुइयो खाए से डराओ, कुल कमवो बना रहा, दुइनो ना होइ पाई इकट्ठवन। कौनो न कौनो मेर रस्ता निकाल ले परी कुलबुल। तू और तोहरे दादा, तोहरे माई, तीनों जने मिलके कुछ राह निकारो। जैसे हम्मे उ मोबाइलिया किनरवा जाए नाई दियत काका, बहुत कोशिश किहन, बहुत ज्यादे दिमाग लगायन। उ सौतौ महिया मोबाइलवा अपने मुड़वरिया धरे रहत है काका, कुछु हमार जुगर जुगुत चलतै न है, काव करी हम? तब तो भइया गाढ़ है, काव बताइ देई तुहैं, हमार तो कुछ बुद्धिए नाई काम करत बा, तब मामला गाढ़ है। तुहैं उ मोबाइल हाथे में लिये के परी, वका देखे के परी कि महन काव काव है, कहाँ फोन जात है, कहाँ से आवत है, कवन खियल चलत है, काव काव खियलत कूदत है मोबाइलिया में, यका कुल पता कइ लियो पहिले, जिउ निश्चिंत कइ लियो आपन, जान्यो, तबै बैठो नाई बस बैठो ना। अरे तो बाबू, जब ओकरे मूड़ पर आ तो पहरुआ कौन गलती है, जौन भगवान लिखे होइहैं करमवा में, तौन तो झेलहिन का परी अब। हाँ, तोहरे परिवारवा भर एकदम गधा है का, हैं? या तो है कि राह सोचे से निकरत है। बुद्धि लगाओ कुछ लम्मी, लम्मी अकिल लगाए के, तीन तीन जने बाटे, एक ठू मनई मुकाबला नाई कर पावत हो। तो राह निकारो, सोचो, बुद्धि लगाओ, कहूँ जैसे नहाए धोवे जाई, बहरे भीतर जाई, कहूँ जात के तो छोड़ी, बस जैसे छोड़ा तैसे कह दो चोरी होइगा घरा में, जानो? हाँ, यह कुल मेर के तो कुछ न कुछ मामला गँठ जाई, हमें लागत है। ठीक बा काका, 24 घंटा के समय, जब 24 घंटा में कुछ न कुछ राह निकाल लेहैं कुलबुल, जैसा तैसा न जाने कुलबुल का।